अरे यार, यही तो भाई, ये हुआ। अरे हाँ। चलो पूछ ले, देखी। आओ देखी तो, पहले पता करी। आओ तनका देखी तो। आओ। पंचम भैया कहाँ हैं? अभी है ना? पंचम भैया के ढूंढत हैं भैया, कहाँ? ओए, ओए भैया, आओ, आओ, बैठो, बैठो। ओ भैया, भैया, नमस्कार, भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। बैठो भैया, बैठो। कैसा है भैया, कौन काम है? अरे भैया, गाड़ी से आए हैं। अच्छा, गाड़ी से आए हो? हाँ। हाँ, तो बैठो, बैठो, बैठो। कैसन बा? हाँ। घरा गए तो पता लगा कि और कहाँ है? हाँ, वो वैसे चला आए हैं, कुछ काम रहा। ऐसन बा कि पूछत पूछत बने, तो बताए थोड़ी जाओ, पंचरवा दुकानिया बाटे। हाँ, वो यही तो बैठे रहे। अच्छा, अच्छा। हाँ। तो कैसे आए हो भैया, बताओ ये? बात ये बा कि सुनेन कि आपके एक ठो लड़का है, बियाह करना। हाँ, वो लड़का बा, बड़ी मेहनती एक लड़का बा। अच्छा, अच्छा। हाँ, बियाह करे लायक बा। बात भाई करबे करब। अच्छा। बियाह लायक बा। अच्छा, अच्छा। बियाहवा करबो? हाँ, हाँ। तो हम यह सोचत रहेन ना कि बड़ा माछी लागत है। तो हम यह सोचत रहेन कि लड़किया जौन है, जौन है, जौन है, काव है? जौन है, जैसे मने सयान है लड़किया। तब तो आओ देख रिश्तवा। हाँ, तो वही खटिया है। हाँ। तो काहे मतलब ई बा कि कुछ जाना चाहित बा कि मतलब लेन देन का होई? मांग जांच। मांग जांच मतलब। मांग जांच का हो भैया, जमाने के हिसाब से ही। हाँ, हाँ। अपन देखते हो, बहुत ज्यादा कुछ कहे की जरूरत बा नहीं। हाँ, हाँ, सही बात है। हाँ। हाँ, हाँ। तो हिम्मतिया कितना बा अपन? अब हिम्मतिया पहले लड़कवा के बुला दीन जा, देख ले। लड़कवा? हाँ, कहाँ बा? ठीक है, बा, आवत बा। तब हिम्मतिया के बात कीन जाए। ए भैया, जोकर हो। कहाँ चला गया? अभी रहा लड़कवा। आओ, इहे हुआ लड़कवा, देख लो, आई गए। कै दर्जन पढ़े है भैया ई? दर्जन वो पढ़ाई है। अरे, मतलब, कै दर्जा पढ़े हैं? हाँ, वो बतिया। अरे, एमए में किए बा। एमए उमए किए? हाँ, हाँ, सब कुछ फिट है। हाँ, पढ़ाई वढ़ाई नहीं कुछ बाकी बा। अच्छा, अच्छा। तो कुछ और जाना चाहित बा? जान लो भैया, लड़को होनहार बा, कोनो में कोनो दिक्कत तो बा नहीं। नहीं, लड़का चलाए वाला चाहे देख लियो। चलाए वाला एकदम ठीक है। रुक जा, रुक जा, ए भैया, रुक जा। अच्छा, देख ले, देख ले। लड़का देख ले। भाई, डंडवा अपना ही हुआ? ये डंडवा। डंडवा, ए लाओ, मैं बताई। हाँ। ई हमार हथियार बा, कना छोड़। अच्छा। बाबू, हमरे ही सहारा चलत ही। हाँ। तो देख भाई भैया। ना, इतने हम चलाए देख ले भैया। ठीक। अरे ठीक ठाक चलत है, एकदम फ्री चलत है। आओ यार। बे चला बड़वा तो ना है, हुआ। अरे एकदम फिट है भाई, कोनो दिक्कत ना है भाई। ये हुआ बाबू चला। ये सब तोहार रिश्ता देख रहा है। अच्छा। हाँ, तो देख भाई भैया। वह तो ताकत है, दौड़ दौड़ हम यहाँ आगे पीछे कुल देखित है। माने खूंटी खाटी देखत हो का? खूंटी खाटी नहीं देख। बाबू रिश्ता तय करे, आहा क्यों का बोलते हैं, आहा भैंस खरीद है। मैं कहूँ ना जान पाते का, देखो माछी लागत है ना। अरे बाबू। ये दशा लागत है। अच्छा, ठीक। तो देख ठीक बा हो, लड़कवा ठीक बा। ठीक बा, बातचीत कुल लेन देन और ओकर कुल के लेन देन वाली बात है, हाँ, कर ली जाए। ले, हाँ, काव दे, काव मांग। चलो, तब चलो, ठीक। देख लो लड़कवा। हाँ, हाँ, देख ले। तो जा भैया ना, हाँ। रिश्तेदार जान लो बनी गया है आधा। हाँ। और जा कुछ खाए पिए खातिर ले आओ। अच्छा, अच्छा, हाँ। अच्छा। जानता हो ना, दुइये लाओ। ठीक है, ठीक है। तो अब ई बतावा जाए, खेती बाड़ी कितना है बाबू? खेती बाड़ी? हाँ। खेती बाड़ी तो हमरे 50 बीघा बचा बा। पूछ लीन जाए, कुछ खाए पी लीन जाए, नहीं जौन है, भूखा जाए, हम भाई नहीं कुछ पूछ लीन जाए, जानो? देखो। ये लोग जनिए कि हौहाना यहाँ है, रुक जाओ, अरे कुछ चाय पानी नाश्ता हो ही जाए। अरे तो चाय पानी बाद में हुआ करी। ला धर भैया, धर। ये का लायो बाबू? अरे, ये हुआ पिए खाए वाला। का हो? ना दूध में बा, ना पानी में बा। तो बंटी बबली लिखा बा। हे बाबू। अरे बाबू, चार ठो ऐसे लाया है ना? हाँ। दू जने ये, हाँ। दू जने हमरे सब। हाँ, चार जने हैं। हाँ, ठीक किहो भैया। हाँ। होशियार बाटे। लागत है दोनों बेवड़ा है यार। कहाँ हमरे सब खाए पर का बताई? ठीक ना बा पिए वाला ही? अरे, ई बंटी बबली। भैया, हमरे सब ई कुल काम नाहीं करी। पीत खाए। ना, अंदर नहीं मंगाई ना पिए कोई। अच्छा, चलो मंगाई लियो, लेकिन अब अगवा के जौन जानकारी हमें लेबा, का बताओ? पूछ लो भैया। खेतवा ओतवा कितना बा? खेतवा? हाँ। 50 बीघा बचा बा। और हो रहा? और? हाँ। यही में आधा चला गया। कितना रहा? 100 बीघा रहा। 100। बताओ ये। ये मेर जो रिश्ता आया है, देखा है। अब मांग जांच का लेवो भैया। तब ज्यादा कुछ ना दे, अब जमाने के अनुसार से भाई, अब जनते हो, कुछ कहा करी अब। ना, ना, वही हिसाब से दियन लियन हो ही जाए। जैसे देखो भाई, हम गरीब आदमी है बाबू। हाँ। नहीं तो लड़की वाला तो गरीब रहता है, एका हम नाहीं कहा। हाँ। लेकिन यह है कि जमाना के हिसाब से ही बहुत बड़ी गाड़ी तो नाहीं मांगित है। हाँ। यह बुलेट दे दिहो दो पहिया में। अच्छा, दुई पहिया में लाग रहा है और बुलेट लाग रहा है। हाँ। बुलेट नाहीं, बुलेट। बुलेट भाई, बुलेट। अच्छा। बुलेट थोड़ी मांगा हो तो सस्ता ही रहा। हाँ। हाँ, और पूछ ले, और पूछ ले। और का चाही बाबू? और देखो भाई, डबल बेड जरूर दिहो, नहीं लड़के करवट ले तो गिर पड़े। अच्छा, ये तब तो बढ़ई का साई देख परी। हाँ, ओका देख परी, उनका घरा वरा देखे परी जाए के। घरो तो देखे परी। और भैया, एक चीज सुन लियो। हाँ। और देवलिया में जौन ऐसे टांग देती लड़कवे कार्टून वार्टून देखा थी, उहो दे दी भाई। वो का हुआ हो? पोस्टर हुआ। क्या नाचबे, तुम्हें बार बार बतावे परी। वो एलसीडिया हुआ है, एलसीडिया जौन आवा। अच्छा, एलसीडिया। अरे, एलसीडी टीवी हुआ था। हाँ, हाँ भैया, अच्छा। एलसीडी हुआ। वो का मांगत है? हाँ। अच्छा बाबू, और आगे? और आगे हऊ जौन ऐसे कपड़वा ही उठाए डार देथिन। उठाए का? हाँ, और गोल गोल घूमत है। और पूरा पनिया निचोड़ देता, सुखवा देता एकदम, ओकर बाद निकाल के धइ दो, एकदम चकाचक हो जाता, उहो चाहिए। वो का हुआ भैया? जा, हरदम बताओ ही परी। अरे वो जौन कपड़वा धोवाला मशीनिया, वॉशिंग मशीन ओका कहा था। ओ, अच्छा। हाँ, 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 वॉशिंग मशीन। वो। ये लेकिन भाई, अपने पतोहिया के, वो तो हम नाहीं पाए रहेन हम। अरे, अब जमाना पुरान रहा, अब नवा जमाना है, अब तो कुछ देहे के परी। और कुछ चाही बाबू? अब हो, वैसे खड़ा रहा था इतना बड़ा के, और चाहे जो सामान वहाँ धई दोई, तब जब निकाले जब खूब ठंड ठंड लागत है, वो चाहे दे तो ठीक रहा। वो का हो भैया? बस, हरदम बार बार समझदार मनई के कहूँ लेके आए हो तो जानू पावत, वो फ्रिज हुआ है। तू मर्दे सामने फ्री में लेके आए है। सुनो तो सही, वो जो फ्रिज फ्री का करे हम लेके जाए? अरे, फ्री में ना है, फ्रिजिया। अच्छा, हाँ। ओ हम जानी नहीं पाए बाबू। वो जो घर में रहा था, वही में पानी वही धई दो, ठंडा है। जा कोनवा खड़िया देती। हाँ, हाँ, कोनवा, कोनवा वो है। अच्छा, हम जानी नहीं पाएन हो लाला। मांगत है ये। और एक सामान बाबू कह दी पहले आगे भुलायो ना। अच्छा। हाँ, वो बता दे भैया, और जौन लहसुनवा, पियजिया, मिर्चवा के खड़े डार देत है, अब खूब घुमावत, खूब घुमावत, खूब घुमावत है। हमार से पानी पानी हो जात है। अच्छा, वो का हुआ भैया? अरे, कुछ कहो ना, इनका तो मांग बहुत लंबा है। वो है जौन मसलवा पीसा वाला मिक्सरवा मशीनिया आवत है। हाँ। हाँ, हाँ, भैया, वो है, हाँ, वो है। हाँ, हाँ। अच्छा। हाँ, वो है, वो है। इतना कमजोर हो कि मने सिलबट्टा ना चला सकते हो? अरे, हम मत पी सकबे। हाँ। अरे, तोहरे बिटिया पीसी। अरे हाँ, तो हमार बिटिया हमरे घरे पीसत किया होत बा कि मने तोहरो बना पीसी कुटी। हाँ, तो आखिर आए तो उहे तो पीसी खाई की आई। ई बताओ बाबू, हाँ। लड़कवा में कौन कारी गाँड़ है? का कुल तो पूछे बन के लोग का कोनो बिजनेस बा, कुछ कमाई भैया, कुछ है कोनो कारोबार, का कहत हिन जैसे? अरे, कारोबार। हाँ, कारोबार, कारोबार। कुछ पैसा वैसा कमाए वाला, कि मतलब कहूँ ढेर जरूरत पड़ जाए तोहरे लोग का, तो पैसा कहाँ से लेबो? कुछ नौकरी चाकरी है? अरे दादा, बाबा 100 बीघा छोड़ गए रहे। हाँ। तो 50 बीघा तो बेच के खावा गए। हाँ। ऐसे 1 बीघा बेच दिन जाता, 2 साल बैठ के खावा जाता है। ये में। ये में। अरे वैसे कुछ चलत बा, का कीन जाए? कह रहे कि पहले हम समझ गए ना, कल आज नहीं, लड़कवा देखा ना, तनका लड़कवा नीक बा। तो कई दिन जाए। लेकिन अब का करी रिश्तवा? अरे इनका पहले ऐबवा तो देख लियो कौन ऐबो तो देखते है, ऐबो में कमी नहीं है। मने 50 बीघा ये बेच के खाए चुका हूँ, 50 बाय। हाँ। और वह 50 बेच बेच खाई है, तो वराई जाए तो नौकरी के बारे में पूछे दो। लड़कवा नौकरी वोकरी करा था भैया? लड़कवा? हाँ। अब नौकरी कहाँ कर, खाए पिए कौनो परेशानिये नहीं बा। अब बेच बेच खावा जब कौन दिक्कत बा, नौकरी करे कौन जरूरत बा? कहाँ फाट पड़े हम अरे, अरे, फलाने भेज दिन मत, एकदम यार दिमाग खराब कर दिया। अच्छा, एक काम करो, इनके लोग से राम रमाइश करो। नहीं। ऐसन बा, हाँ। कुछ और पूछ लो उनसे कि मने तिलकियो लकियो ले हैं कि हाँ, खाली पूछ लो भैया, पूछ लो। भैया, तिलकिया का कुछ मने कुछ मांग जांच बा तिलकिया का? तनका देखो, ए भाई, कनवा तनका हल्लुक परत है। तिलकिया के बहुत ज्यादा कुछ मांग जांच ना है बाबू। हाँ। और केउ खासे आदमी भेजे होई। हाँ, हाँ, भेजे ना। तब ज्यादा कुछ ना दिहो, जमाने के हिसाब से 1.5 लाख रुपया ही दे दिहो तिलकिया। का कहने? 1.5 लाख मांगा था तिलकिया। वो कितना होता? अरे 1 लाख, ओकरे बाद 50,000। 1 लाख? 1 लाख, फिर 50,000, तब 1.5 लाख होइ जाई। हाँ, तो हाँ। दोनों तो एक कम यार होई। अरे दोनों धर्म तो 1 लाख होइ गए, अब एक ठो हम धर दिहन तो 1.5 लाख होइ गए। अच्छा। हाँ। तो कितना लेबो भैया? अब दे दो जमाने के हिसाब से, का कही हो? तो लड़कवा कुछ बहुत ज्यादा कुछ मांगम ना है। अरे हाँ, मान लिहन बाबू। खासे हो तब ही ना। हाँ, हाँ। मांगे हो। सुनो, अब हमरे समझ में तो ना ही आवत है रिश्ता। चलो चुपचाप बाहरे चली, बतुआई, सलाह ले। अब यहाँ ना रुक का जाओ भैया, पहले। कुछ कहा था? नहीं, नहीं, कुछ लड़के के बारे में तनका जान ली कि जान ली, कोनो, जान ली। कोनो काम और करत हो। हाँ, हाँ, जान ली, जान ली, जान ली। तो ऐसा ना है भैया। हाँ। लड़कवा तोहार कुछ काम उम कोनो वैसन करत हुआ है तो बताओ। नहीं, अबहीं तो नाहीं करत। हाँ। लेकिन ये बियाहवा जब कर दीन जाई, हाँ। हाँ, तो पल्लोदारी ओका सिखाए दे, कमाए लागी। पल्लोदारी? अरे, बहुत बड़ा काम होई। हाँ। हाँ। अब बहुत मेहनत से आदमी काम करत है। जाने नहीं पल्लोदारी का हुए? का हुए हो? अरे, वही बोरा वोरा ढोई, और वैसे कमजोर बाय। और 2 महीना में बेकार हो जाई ढोए ढाई के। पकनारी। हाँ, वो बहुत बड़ा बिजनेस बतावत है। चलो यहाँ से उठो और निकल चली, बाझो ना जाए, समझाए दे। भैया, हम ये सोचत रहन ना, हम ये कहा था, ये फटकारे गुनाह बा। हाँ। और फटकारे मोहब्बत बा। सही कहा। तो भैया हो, हम मुँह चढ़ के तो फटकार ना पाए। नहीं, नहीं। तो हमरे कहे मतलब यह है, गाँव से निकलो। हाँ, गाँव से निकल चलो। हाथ मिला ली। हाथ मिला दी, बाद में फिर बात। हाँ। अच्छा, तो ऐसा ना है। हाँ। बाद में फिर मिला। ये का है, ये अपन लियो संभाल। रह दो, रह दो। पियो खाओ ना है, कुछ कहो बताई। नहीं, इतना नहीं। दूर से आइबो की हो। हाँ। तो ले ले तो आधा आधा ले लेते। नहीं, ये कुल काम ना करी हमरे से। अरे, हमरे सब खुश वैसे होई गए, तो हाथ वैसे खुश होई गए। एका कुल भैया ना, हाँ। एका सही है जो, और जहाँ से लाए हो, तकरे दरवाजा पे ले जाओ, पटको। अरे ठीक भाई, हमारी लोग सुनाई को, हाँ। परेशान ना हो। हाँ। अच्छा, तो हमारे सब तब चलता है भैया, लेकिन यह कमी हो तोहार बिलगात है। का? कि बाप पूत सब जने यहीं भिड़ा रहा। तो दुनिया के रिवाज ही फैशन होई गई बा, दारू वारू। हाँ। हाँ। अच्छा, तो ठीक बा। हाँ। जितना आप साहब बतावा गए, हाँ। बहुत बढ़िया। बहुत बढ़िया बा, तोहार कारोबार ठीक बा, जो कारोबार तोहार बढ़िया है। बहुत बहुत धन्यवाद। कथुआ साहब गए रहा? हमने सब चला चाहिए बा। अच्छा। हाँ, हाथ मिला। आवा कथुआ गए रहा? हम तो आ रहे हैं, साइकिल बनवावा, यहीं बैठा रहे हैं। वो तो हम तो कही कि कमाया नहीं कोई। नहीं, चलो आओ। चलो, अच्छा, ए भैया, अरे। अच्छा भैया, चलो, अच्छा। अच्छा, अच्छा। तब रिश्ता पक्का जानी? हाँ, गुरौधे जानो। अच्छा, गुरौधा। अरे, घरा राय सलाह ले एक परी ना भैया। हाँ, हाँ। हाँ, तो यही नाता जो ना। ठीक है, ठीक है। अच्छा भैया। हाँ। हाँ। बतावा जाई फोनवा की का। अरे, फोनवा 150 नंबर है ना? हाँ, हाँ। हाँ, ठीक। यहाँ आओ, सुनो। अरे, यह रिश्ता करे लायक बा? बा यार, बकवाद है यार, मर्दे। सुनो, ऐसन है हाँ भैया। कि ये भैया सर, भैया घरे ना शादी ब्याह करो। अरे भैया, हम वह सोचत है, लेकिन अब का करी, अब दुई के दोनों बापो पुतो बेवड़ा हैं। एकदम मर्दे से बेवड़ा है। हाँ यार। वैसे 50 बीघा बचा बा, वो बेच के खाए ले तब। खाए लेबे करी हैं, और का होई हो? बा यार, ए, सुनो, अब हम भैया देखो कह दिया कि गुरौधे समझो। हाँ, तो बस चलो निकल चलो। हाँ, अब भाई चलो। हाँ, चलो। और यह दोबारा अब नहीं आओ। ना। अब आए हो। अरे, फोन तक नहीं करे। हाँ। हो, एक बतिया नहीं हमरे समझ में आवत बा कि वो तो कहीं जाओ, दू ठो ले आओ। हाँ भैया, हम जानी कि कोनो मीठा लाई कोनो। हाँ। हऊ जौन कहती नहीं, हऊ, एत्ता गोल गोल होत है। हम जानी उहै मंगाई। हाँ, राजभोग। राजभोग। हाँ, ओ लेके आ, का ओ लेके आ? दारू। बंटी बबली। तब हमरे समझ में आई रहा कि बेवड़ा है। बेवड़ा है पूरा, वह जान लियो। समझो, और कहूँ सुनो, गरीबे घरे बियाह कइ दियो। हाँ भैया। लेकिन इन्हन सारे निया नाई करे लागी। नहीं, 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 नहीं भैया, बिटिया, बहिन, हाँ। चाहे जौन हुए, हाँ। यह घरे हम, अब भैया, बिल्कुल नहीं करे लायक है। नहीं है। एक तो देखो, आया ना तब से मछलियाँ यहाँ का तक। सही बात कहा था। हाँ, घुमाओ गाड़ी, चलो, चलो भाई, चलिए यार। हाँ? यार, कुल घरे में, और यह इतना ध्यान रखे रहो। केहू अगर जो पूछ ली लड़का, तो ये घरे बताओ। ना भैया, घुमाओ, घुमाओ, चलो। हाँ? चलो, चलो, ये मोटर लेके चले हुआ है।